रहत जाना तो ऐसे इतिया। और? बहुत प्रॉब्लम है भाई नेटवर्क के साइड गाँव में यहाँ। ना बेटा, बेटा। ना बेटा। बेटा भगाओ यार। अच्छा तब बनी है। फटाफट से जुड़ जाओ भाई लोग। ये देखो, तू लड़चट हमारे गाँव में आया है। हाँ, अरे ओकर खीस बगारे रहत है। तो ठीक है, तो ओका कुल हटाओ भाई। हाँ, तो भैया, खाना वाना खायो? टाइम निकाल के बैठा गए रहा। हाँ भैया। जुड़बो, बातचीत करा जाई, तो वहीं एको जने देखाबे नाहीं करियो। ये भैया कौरा भरा है, एक कौरा में मजा आवत है भैया, थोड़ा एंजॉय होत है। और यार नहीं तो तोहरे सब देखबे करे होबो अन्हरा वाले वीडियो में। काफी दिन होइ गए बने। भैया टाइम नाहीं मिले तो भाई, शायद घर के काम करे जाते। चला गए रहे शहर, आए है तो हम कहे लाओ तनी भर तोरे सबका देखाई दी। तब भाई लोग खाना वाना खायो? अरे तब ए दुनिया खाना क्यों बचा होई भैया खाए से? अरे भैया काम धंधा करे वाले लोग सब बचा होइहैं भैया। हाँ, सही कहा था। अब्बे अइहैं तब गरमोइहैं तब खइहैं। गरमोइहैं कि बनाए तब खइहैं भैया। अरे भैया जेकरे मेहरारू हैं जे बना बनावा पावत होई, हमरे तो एकदम हिम्मत तो अगिए ना है तनिक भर। बैठा हन भैया, देखो ये। दिखाई दो भैया। बतिया काहे बदल दियो भैया? अरे दिखाई दो भैया। दिखाए। देख लो भैया, अगिए ना है कुछ। देखो ये। ये भैया आराम से बैठा हन बढ़िया से। ठंडी जाना तो बहुत तगड़ा होत है। अब जेकर शादी बियाह होइ गए, उनका बात है अलग है। भैया। एक रड़ुआ हमरो लगा खड़ा है, दिखाई दी। वाह भाई, लंगिया है। वही तो खाली कैमरा के समनवा आवत है, उनके शर्म लागत है, जैसे मानो खपरी लाग है। अरे भैया, ठंडी बहुत है भैया, जैसे बरसत है भैया गउँवा में यहाँ। तो भाई लोग फटाफट से जुड़ो, केउ देखात नाई हो। आओ भैया, आओ जल्दी जल्दी हो, काहे ना आवत हो? ना जुड़ो। आओ भैया, आओ। आओ भैया, एक कौरा पे यहाँ थोड़ा एंजॉय होत है। आओ भैया, देखाई त गाँव गढ़ी वाला कौरा तोरे सबका, शहर वाले लोग भैया। हाँ भैया, तो आप लोग अपने घरे लकड़ी नहीं है। ये देखो भैया, इतना बड़े कौरा में यहाँ एक ठो मिला। का उठावत है वो? रेड़ी पाई है। लिहाड़ी आ। देखो भैया, इतना बड़े कौरा में ये छोट बड़े खाए के मिला है। हाँ, अब भैया देखो, एक फूक के जाए गुब्बारा फुलावा है। देखो, ए ना निकला। तो पुचुक होइ गए भैया। ना निकला, रुक जा भाई लोग, दिखाई दे तुम्हें, लाइव में जुड़ा रहा है। जलते ना है यार भाई लोग, ना तो अब दिखौते न गुब्बारा गाँव वाला। हाँ भैया, आओ जुड़ो जल्दी जल्दी यार, लाइव में है, क्या होते ना हो। तो भाई लोग, अब काल आवा जाई ना लाइव वीडियो। चलो भैया, काल आवा जाई। हाँ, हमरो जाई लेटा वेटा जाए, एक ज्यादा से ज्यादा देखो। शेयर करो भैया, कमेंटो कर दिया करो भैया, ना भुलावा करो भैया। आओ सपोर्ट करो भैया, दबाई के। भैया। और जे जे वीडियो देखत हो भैया लोग, वो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लियो, ताकि हमरे वीडियो डाली तो पहुँचे आप लोग के लगा। देखो भैया, प्यार दुलार दियो भैया लोग। देखत तो बहुत जने हैं वीडियो भैया, लेकिन सब्सक्राइब बहुत जने करे ना है, तो कर लियो। ठीक है, ठीक है, जब तक के लिए जय हिंद। जय हिंद।